सुनील भैया। हाँ भैया, बोलो। हमार मेहरारू गई रहा अपने नैहरे। अच्छा। अब तुमका बताई थे, जब से गई हैं, तब से यह गच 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 मूसलाधार पानी बरसत और छोड़े है वहाँ नेपाल से नी काठमांडू से पानी भैया। अब तुम्हें बताई, हियाँ से नी तो दुप से नी जैसे उनके भैया आए, तैसे लइके लुगरी गठरी बनाए और टुन्नुक टुन्नुक करते। अब चल दीन, ना पूछिन ना समझिन। तब पूछे ना चाहे हमसे। अब कहती, अब जानते हो का कहती है? अब का कहती? अब कहती है, जब फोन करिए, "हेलो बाबू, पनिया चारी ओरिया भरा है, कैसा से हम चली आए?" तो हम कहें, "जस गई रहा तो चली आओ।" अच्छा। कहती, "बाबू, बड़ा परेशानी है, ना भयवा, ना हमरे सरियो ओरियो को बतावत थी।" अच्छा। कहती, "कुल हुए पक्कवे खात पियत पक्कवे पोहे में कुल करत ही है सब जो। अरे, अब जितना काम होए, पानी, अब चारी ओर से पानी भरा, का करे?" ई तो कहो कि तई ऊंचासे है, बहुत जगह तो घरो डूबा है। अब भैया जब लुगरी लेके गई, तब जब बाढ़ आई गवा, बढ़ियाई गई नदी, तो मना हो जस आओ जस जाओ, हैं? राप्तियो तो बढ़िया ने बहुत तगड़ी। राप्तियो तो धइके आँख पाँख काढ़े है, गड़गड़ान धइके चली आओ थे रप रपान। ए, मूसलाधार बारिश, जितना चारी है, तुका बता दे, गोंडा, बलरामपुर, बहराइच जितना है, इधर हियाँ तुआँ लेके, बूड़ा जात है। वहाँ तुलसीपुर, पचपेड़वा लई नेपाल के किनारे हुआँ लई यूपी बिहार पूरा कवर किहा ही है। बहुत बुरा बाढ़ आन है। अब हम इनका मेहरारू के जात भैया समझावत हैं कि ना जा, ना जा भाई पानी बूंदी। हैं? ना समझाए भाई मेहरारून के यहाँ। मुँह अपने चलाई है। आपन दिमाग चलाओ थे का, तब जानते हो का कह रही? तब कह रहे 4 दिन का त्योहार है, नरात है, तमाम त्योहार, हम कैसा ना जाए? तो हम कहें जाओ, हम कहते छोटकने के ना हो तो अपने भेज देई, और जाए कोनो में ले आए, नाई वाई से नहीं आए। हाँ, कोनो में उनका ले आए, घरिया पनिया कर रहे। अरे यार भैया, ये पानी बूनी दूसरे घरे ना जाओ, सही अपने घरे रहो, नमक रोटी खाओ। बहुत आवे जाए लगने, बहुत बढ़िया। सही यार, अब का करबो बताओ, उधर सब तराई गिरी, हमसे बढ़िया बहुत है। बुरा कुल भैया, गरगरात है पानी वानी, फाटा जाता है सड़क वड़क। हाँ। अरे कुल फाट गवा भैया, जाए ना पुलिस उलिस कुल लाग रहा था, बहुत बुरा ही है। रुक जाओ, तनी मेरे भैया के फोन आवत है, कुछ बतवा लो देखो। हेलो, हाँ भैया, अरे कुछ ना, ये रहन नहरिया के बगलिया। हाँ, गाँव के पिछुआ जो नहरिया, वहीं रहन। का हुए? ससुराल चला जाई तोहरे? देखा तो बढ़िया न राप्ती वहाँ छोड़े ही और सब डूबा जात है वहाँ, हम ससुराल चला जाई तोहरे? कैसे जाई भैया ससुराल हम तोहरे? नाई से चला जाई? नाही भैया, हम नाई पे हम बैठी थे, हमरे वैसे डर लागत है, हम कहूँ जाए हुए ना पाई, इतना बढ़िया नहीं राप्ती। तो नहीं भेज देना का भाई ना? हाँ ठीक है, रखो, हम ना जाए पाई, जाओ। अब भैया गई नहीं, भौजी मेरे बैठी पे नहीं है रे। हाँ। अब कौन में उनका हम चला जाई ले आई? तो यार नहीं कह दो, जाए उनके मेहरारू कह दो तो लाओ। मेहरारू उनके वहीं जाइए, हम ना जाए। भैया हमें लेके फोन किया रे हमार भैया। हाँ। अब फोन में रोवत है। रोवत है? अरे तो कुआं ते अपने मेहरारू करती। कहा तो चले जाओ, ले आओ, नहीं तो डूब जाइए मझिला। अरे इतना बेचैन है दादा। हेलो, हाँ डार्लिंग। हाँ? अरे दादा, जहिया तू गई हो, तहिया से हमार जीव नाहीं लागे, तो का संदीपो कहते, "चला जा, चला जा, भैया ले आओ अपने भौजी का," नाहीं लावे कहत है। अरे कैसा चला जाई, नाई वाई से चला जाई और का? तो कहते कि हम नाई से ना जाबे, हमरे बड़ा डर लागत है, नाई देखे वैसे। हाँ, जाइत है, कहित है, और हमार जीव नाई लागत, चली आओ, का जान लियो, नाई तो हम ही, तू हुआँ बूड़ के मरो चाहे ना मरो, हम ही कुआँ ताल ले लिए बाहर आ जाबे, का जान लियो। अब तुम्हें बताए थे कि दिना तो कोनो मेर कट जात है, लेकिन जब रतिया कहिया पनिया बरसत है, वो जाड़ जूड़ी लागत है अकेले कि का बताई यार। नहीं, हम नहीं जाइत है। हाँ, हम ओका, संदीप का हम भेजित है, ठीक है? हाँ, ठीक है, जाइत है, देखित है। देखो भैया, हाथ जोड़ी तोहरे लोग के गोड़े गिरी बाबू। यार, अभी फोनवा लगा रहे भाई, जो हियो ना बताओ तो तू काम कहाँ हन तो ठीक तोहार रहा। गोड़ पकड़ ली भैया, मान जाओ तनी, बस चला जाओ अपने भौजवा के यहाँ ले होते बाबू। हाथ जोड़ी तोहरे गोड़े गिरी। अरे हम कहाँ चला जाई भौजवा के अपने ले आई यार, वहाँ देखा तो बाढ़ वाढ़ आवा है तब। अरे कुल बहुत बाढ़ आवा है, हाँ, अरे भैया, तुहैं बताई थे बाप, दिना तो कौनो मेर गुजर जाते भैया, लेकिन रतिया रे बाप जब बरसे लागत है, ऐसा ही अकेले खटाखट रजैवा पे यहाँ बढ़िया अकेले एक न खटियो परा रहते, एक पार्टी पकड़ हमरे लोग कौन में कटत है, हमरे लोग का करा जा बताओ, ऐसे काटो, नहीं, और का करो? नहीं, जब शादी शुदी हो जाते ना, तब नहीं बर्दाश्त होता। कहाँ है, कहाँ है ससुररिया? ससुररिया, वहरिया तराई में यहाँ पड़त है, तराई में, वहर बाढ़ हवा है, धइके अरे, तो यह पानी है दादा, हुआँ के जाई? अब कहाँ उतरौला तक चला जो, ओकरे बाद नाई पकड़ लियो, चला भैया, नाई वाई समझ, हमरे नाई तो सबसे पहले भैया डर बहुत लागत है, हमार आँख वाँख पलट जात है। तो बाढ़ बूंदी में है, यही बाढ़ में हमार मेहरारू ना आवे हैं। भेजो तो रहा, हम तो कहते ना भेजो भैया, ना कहाँ पूछी तू बउरहिया, हमसे पूछत तो हम ओका एक अंगुर घर से कदमवा ना निकारे दी। अपने मन से चली गई नहीं। इनके बिना चली गई। हम रोकी कि भौजी ना जाओ, रहाई दो, ना जाओ। या तोहर गोड़ पकड़ी, चला जा बाबू, अपने भौजी को कोनो में ले उते ठिका जाए भैया, बढ़वा बुंदिया में। ए, कह दियो कोनो में यार, इतना देखो तो हाँ, मालिक, बहुत ज्यादा सही। तोहरे दुइ जने चला जाते हो भैया, तो तीन जने हो जाते हो, अपन नाई साई से हाँ, कोनो में निहाल होते ना, वो तो कन धैले होते। वो का कहन कि ना जाए, चला जा बाबू मालिक, ले अइबो। अरे अब देखी तो ताल ठिपक बैठ गया तो चला जा बाबू, का हाँ ले भैया, तोहरे लोग रोए गए बाबू, ले आ, परेशान हो, पता नहीं का, हम परेशान किया पानी में। चला जा। ठीक है, ठीक है, हमारो देख ले। ठीक है, जाई तो देखी तो अगर पानी कम तो जाबे। ठीक है भैया, ठीक है। हाय रे हमार करम, अब हमारो मेहरारू आ जाई, आए यही ठंडी में ही। हाँ, का करी, चिरौरी मिनती तो करहे के परी, नहीं तो ये जाई ना, ये छोटका ना हमार बड़ा खतरनाक है। वही दिना कहता अपने मन के भेजो, अपने मन के लाओ, अब कौनो में राय जइहन तो कहेगा तो उसे भगवान आज इनसे नहीं काजू बादाम खाए शुरू करी, दादा आवत है ठंडी के महीने रे।